ए मालिक, रख ले नौकरी ना, ना, एकदम ना रखब, एकदम मार भगा पहले तो। ए, सीधा चला जाना, तुड़वा दे बब्बई। बहुत तगड़ी तनख्वाह देत हन, का मालिक इतना वफादारी करत बाटा? हाँ। मलकिन कहे नौकर रख ले। ना, नौकर ओकर ना रखबै। उनका काम करे में दिक्कत होत है। हाँ, दिक्कत हो जाए। नौकर ना रखब। ना रखबा? नाहीं। हम जाके बता दे बिहान। हाँ, जाके बता दिहे। नौकर है ससुर का, नौकर बहुत बेकार होत है सारे। बैठे रहा मुखिया। काहे के रे? अरे, अरे, अरे ससुर हटाल रच के तलबिचल हो, अब खपड़ोई उड़ गया हमार। अरे मच्छर बैठे रहा। अरे ना, एकदम पगला ही है। वो सोचे मार ई दे। मच्छर मारे भी दिया। मच्छर जान ससुर मैं चाप देबा। हम कहे ना हथो के मारी, अब ई के मार देई। ससुर। देखा भाई। अरे, जरा पगला ही है एकदम। अब्बे तोहे ससुर इतना मारब ना, तोहे निकाल देबे कामे पर से। मालिक नमस्ते। नमस्ते। मालिक, हमें कामे पर रख लेता। ना, ना, हमरे की कौनो काम बा ना। अरे रख ले मालिक, हम बहुत ईमानदार है। ना, हमरे की कौनो कमवा ही ना बा। ये मलकिन का पर रख ले, तो नौकरवा का आई है तो रख ले। ना, हम नौकर हम एकदम रखब। अरे नौकर रख मालिक, नौकरे के ऊपर विश्वास करे ला ना बैठे। एक ना एक नौकर आए सरो, 5 लाख रुपये दे रहे, चुरा के लेके भाग गए। हम ओम्मे के मनई ना है मालिक, हम ईमानदार है। और एक नौकर रहा सरवा, डारा डारे चड्ढी सुखवा के सरवा चड्ढिए मार चुरा के लेके भाग गए। ए मालिक, रख ले हमें नौकरिए पे, बहुत परेशानी बा, ना, बहुत। ना, हम नौकरे से बहुत बड़ी एलर्जी बा, नौकर ना धरब। एक दाएं सरवा का कोई ऐसा हमरे माल की साड़ी चुरा के लेके चला गया रहा। अरे हम चोर ना है मालिक। नाहीं, नाहीं, नौकर हम ना रखब। रख ले मालिक, रख ले, हम बहुत ईमानदार मनई है। तोहार मन कहे आधार कार्ड हमार ले लिया। नौकर के ऊपर हमें विश्वास ही नाहीं बा। रख ले मालिक, हम देखत हा तोहार सेवा करत बाटे। इतना मोट टाट देखात हा, दाई हमारी चाप देवा एक दिन। अरे नाही मालिक, देखत है दू दू ठे चिलांडू रखे बाटा। चिलांडू धरे अंदर सारे आधा पागल अंदर, अब देख हमारी चाप दे होते हैं। ए काकू, ऑफिस का आई? अरे साहेब भैया, साहेब भैया। हम कहे चिलांडू है, मुखिया के का सही बोला है। हाँ, तू खड़ा रह शांति से। एके देखत है गड़िए से फेंकत बाटे। ओकरे धइले बा कि ओकर दवाई देवाई बा, जान ले, करेजा में सारी जंग लग ए गई। मालिक, हमार नौकरी ये पक्की बा? ना, ना, नौकरी पक्की ना बा। एक नौकर धरे रहे ससुर का, एक हमरे मलकिनी सरो चक्कर पर रहा, पटावत रहा। नहीं मालिक, हम देखा बहुत ईमानदार नौकर है हम, ये आप ना, ना, नौकरी ऊपर विश्वास ना हमें। आप जवन काम कहबा, ओका हम ईमानदारी के साथ करब। ससुर का पैसे दे, मेहरारू संतोष करा, मेहरारू पटाई ले सारा भाग जाए, मेहरारू संतोष अरे करे पड़े। मालिक, हमें रख ले कौनो जवन काम हो मालिक बतावा हम। काम एक बार, इनकरे मच्छर लाए थे, वो मारब तो है। का मालिक? नाही, हम एसी में रही थे, मच्छर कहाँ से लागे हमरे? मालिक एसी में रहा थे। ना, तब ओकरा भगवान दिखाते हैं। ए मालिक। का? रख ले। चला ठीक बा, कब्बस का था रख ले, लेकिन हमरे के एक गाड़ी बा, ओका पहले पोछा देखी, पोछ ले तब तो रखब, बढ़िया से पोछा तब रखब तो है। अच्छा ठीक बा मालिक, चला गाड़ी की दिखाई दे। चल, चल दिखाई, चल। आवा, आवा, दिखावत है। अब बाटे ये पोछे के बा। कहो मालिक। हाँ? ये तो होब्बा छोब्बा चिलांडू के न्याय रखे बाटा, तनी दमदार हमरी से एक न्याय बॉडीगार्ड रखा। का हुआ है? का हुआ है? अरे साहेब, गलती होइ गई। ये गड़िया? हाँ, ये है। सही सुना इतना बड़वार मनई है मालिक, रच की बुलेट सुलेट ले चाहत रहा, का लिहे बिट्टी? बिट्टी ना, बिक्की आई। हाँ, उहै, उहै। 1.5 लाख की यही है। अरे, 1.5 लाख भी तो जे घुरहु कतवारू रहा तो सब चढ़त हन, तू बड़वार मनई रहा। कहियो मेल सिस्टम बाटे। एमे बड़ा सिस्टम मालिक। और का? अरे, अरे, करे, ए पे के काज बा के, हट, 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 हट। अरे, देखत रहे सिस्टमवा, बता और हमके। पे ससुर हैसियत बा बैठिला ना ओकर ससुर। ये ना तो काबे ना रखत रहे। सही बैठे करा। अरे। करता हूँ बैठ के। का नीचे बा? तर, नीचे तर, नीचे तर। ये पे खाली हम बैठित रहे। अच्छा, खाली पर्सनल अपने हाँ, लिए तो खाली हम बैठी थे। अरे तो पोछा तो बैठ दे। हाँ, बैठ रहा। दे के पोछ। एका ना, एका ना देबै। तो केथा कहीं पोछी तब? अब मुड़वा बान्हे ही के पोछ देना। अरे ये से पोछी अपने नौछिए से। और कौन? चला नौकरी के बात बाटे भाई, पोछ दिए थे। चल पोछ दे जल्दी से, हम आवत है देखब। बढ़िया पोछे रहा तो तोहे काम पे रखब। ठीक बा मालिक, ठीक बा, अरे एकदम चमकाइ देबे का। एक टुटही सुटही बिक्की बाटे, एका दकाऊ पोछवावत है झूठ है। ऐसे ना पोछब, हे, ऐसे पोछब, ऐसे पोछब, ऐसे पोछब। ऐसे पोछब। ऐसे पोछब, गाड़िया काहे पोछब, ऐसे पोछब। टुटही बिक्की है, पोछवावत हैं हमसे। चला। नौकरी पर। अरे, कैसे गाड़ी के काहे लगा है? अब का मुखिया? एकर पोछत पोछत ससुर थक गए, रच के आराम कइ लिए। ए, ए, ए! कौन है रे? अरे, अरे, अरे मालिक, अरे। सॉरी, क्या है एका? हमरे गाड़ी का रगड़त रहे? ई मालिक कपड़वा मोट रहा। हाँ। तो लोअरवा हमार सूती रहा। इहम कुल माटी लाग रहे, हम कहे के रगड़ देई, माल गाड़ियो तोहार साफ हो जाए, माल लोअरवो साफ हो जाए। तोहरे गाड़िया में माटी लाग रहा का? नहीं, ओसना अब आला। का करे बोल रहे? अब तोका एकदम न काम पे रखब, एकदम न रखब। अरे मालिक थक गए रहे पोछत पोछत। हमरे सामने टांग फैलाए कोल रहन माल देता, अब तोका काम में न रखब। अरे ना मालिक, गलती होई मालिक, अब जैसे कहबो वैसे ना, ना, ए, एक ऐसे भगाओ, काम में न रखब। अरे! अरे! कहाँ, कहाँ? कहाँ बिक्की फौरी बैठे थे? तो के ना समझाई? एका पोछे है इतनी मेहनत से, तो नौकरियो के ना रखा था ना, कुल माटी लगा अरे, अरे, पकड़ एका, एका पकड़। कुल माटी लगा दिए। मार देब ना। पता है। ए, भगाओ, जल्दी भगाओ, जल्दी भगाओ, जल्दी भगाओ। सर, जितना पोछे ना, कुल माटी लगा दिए। ये जवन दू ठे चिलंडुआ रखे बाटा ना। अब का? आ? अरे त का चापे बाटे, का गोली भा छटक जात, हमार खपड़ोइये उड़ जात, एकर बगलिए किहे रहता ना। वो के चिलंडुआ कहा मार के भगा, मार के भगा, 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 भगा। अरे का रे? ए मालिक, रख ले नौकरी ना, ना, एकदम रख, एकदम मार भगा पहले तो। ए, सीधा चले जाना, तुड़वा दे बब्बई। बहुत तगड़ी तनख्वाह देत हन, का मालिक इतना वफादारी करत बाटा? हाँ, हाँ, तनख्वाह देत हन। हमें रख लेते न। का रे? एक ही महीने में इनकर कुल बेच बाच दे गाड़ी है। तो उसे कमीशन दे दे। वही बोले तो ऐसे तो मिलता है एका भगाओ, पहले का भगाओ। यहाँ तो रखता ही नहीं आया तोहरे मालिकवा। तब? मर्तन गाड़ी में गोल मुँह धुआं फेंक दे। अरे जा, बात बहुत रे बात। अरे, का कहा था ससुर? हम काहे का था हमरे गाड़ी के? आधा पगलई रखे बाटा, कुल कौनो दिन चाप देइहे तोहू के। भाग, भाग, पहले के भगावे से। जात बाटे।